लेटइ का है ना, ले हम लेट जात ही, कह दी, तू लेट जा। हम एहने मुँह कर ले। ज्यादा बकवास हमसे ना कर, खटिया छोड़ देना, जाती बाबू से बता। ना छोड़िए खटिया, जा बता दे बाबू से। हाँ, ना छोड़ा, जब जाती बताई थी। बाबू घर से तू चली जा बतिया। कसो, खाया हो जा? हाँ बाबू, खाए वाले है। जाते ड्यूटी बाबू। हाँ, जा, जा। आज कैसे लेट हो? लेट का मतलब आज है पूजा। अच्छा। हाँ, यही बात आज टिफिन भी ना ले ही। हाँ, तो वह तो हम कहा था कि आज ड्यूटी पे काहे बरे ना आ गए? नहीं, नहीं, जाते बाबू। कहा तही? हाँ। ज्यादा लौटत के रहरी दाल ले आ 2 किलो। चला ठीक है बाबू। का अबे लेट सबेर है, हम ही जा लेके चला उबे। चला ठीक है बाबू, चाहे तुम जाए ले आया, रहा ना, जोन माई दे रहे, वो खत्म हो गया। चला ठीक है, आज अब टेंशन ना, ना, सब कुछ सही है तू ना? आराम करा बस, आराम करा बस तू। ज्यादा परेशान जिन का, जोन भारी काम हो ओका तू जिन करा करा। बता दे कर। हाँ, तू हमका बता दे, ओकरा रही तो हम कर देबे। ठीक है। समझू? चला आराम करा। हाँ। बाबू, अगर जाया समझो कि मान लो लेट होइए, तो लेते आना, तो हम लेके उबे करबे। चला ठीक है। जाते ही हम। हाँ, जा, जा, जा। कुछ बनाओ ना। अम्मी बनवत हुई हैं। मतलब? मतलब अम्मी खनवा बनवत ही हैं। तोहका का भा? हम तोसे पहले बताए रहे कि ना बनउबे ना, एक टाइम बनउबे। पहले का, बाद में का, एक टाइम कौनो लिखा पढ़ी भा है, एक टाइम बनउबू? और का, हम एक टाइम बनाए पउबे बस। तोहरे दिमागवा में दिमाग है, भूसा उसा भरा है का, बताओ पहले हम बताओ। चाहे जौन भरा होए, हम दू टाइम खाना ना बनाए पउबे। और अम्मी जौन भैंसिया बेची ही, ओमे से 20,000 का दे, हमका दे दी। कौने खुशी में? कौने खुशी में का? हमका कुछ ले का है कि का, कौनो खुशी रहे तबे लेवे का? तोहका पैसा कौन काम होइ गया है? तोहका पैसा नहीं, हमका कुछ खरीदे का ना रहत ना। तोहरे आँखी चढ़ा है, भैंसिया बेचे यहाँ पैसा कह दा दे दे। और अम्मी से कह दे, दे दे हैं। और हमसे ना बहस ना करा। तू ना कहबे, हम जाके कह देबे। तो कह ना दे, तू हमका का बतावत है? हाँ, हाँ, इनका जाके काम कर ले चुप मार के, एक टाइम दू टाइम वाला हमका जिन बतावा। हम काम वाम ना कर पउबे, चाहे खाया, चाहे ना खाया। खाबू बैठे बैठे। बैठे बैठे। तोहरे न चलते सब भवा। हमरे चलते का भवा है? ओ, कहती वो सब देखा करे, कहते बताओ तो हम बनाई न पाउब। हम कहे कि अलग होइ जा। नाही। कहू ना तौ का भाई होए, होए तोहिन का तू रहत। फायदवा? ना अलग भवा तो दीदी न बनवत रहती, तब सही रहत है। तब तो तोका अलग अलग होए के लाग रहन है, लिया। अब हम बनाउब ना, एक टाइम बनाउबे। एक टाइम का होए? एक टाइम अम्मी बनाई है, नहीं तू जाके बनाई लिया। पगलाई गया है तू बस, और कुछ नहीं। पगलाई गया है एकदम, का लखत गया है? बोला ना, जब पैसा के दाम कहे तब तो ना कहा कि हम तू ना मांगब। तो हम फिर से कहा तो अम्मी से मांग के हमका 20,000 दे दे। खाबू पैसवा? खाबे ना, हमका सामान खरीदे के है। कौन सामान खरीदे का है? हम तो गिनाई, हम चली ना, का कौन? गिनाओ, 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 गिनावा। हमका चाहिए बस, हम गिनाओ, गिनाओ, गिनाओ। काहे गिनाए ना पउबू का? नहीं। का ज्यादा पैसा घोंक होइ गया है तोहरे। काम जिन करे कहा, काम बिना तो एक टाइम करब बस, दुई टाइम हम ना बनाए पाउब। पहिले बताए देहे होतू बियाहवा कि एक टाइम बनाउब। तो पूछ ले होते, काहे ना पूछे कि दू टाइम बनाउबू कि एक टाइम बनाउबू? तोसी बहस करे के मतलब आ जान ला। हाँ, तो जा उठ के फिर हियाँ से, बहस करे के मतलब। तो के कहा तो का हमसे बहस ये करे का? हम तो तोका सीधे कहा था। हमका ना करे का है बहस, खाना दोनों टाइम बनाओ, बस हम कुछ ना जाने। हम तोका कहे कि हम दोनों टाइम ना बना पउबे, हमसे बहस करा ना। जब 20,000 कहे कि मांग के कह दे, अम्मी के दे दे, तब तो नहीं, ओकरे बिना ये तू हू मारे तू सब, तोहका सबके जब तक संकोचा, तू सब बिना मारे सही न होबू। जीव भी आयल हैं हमार ला, तनिक बोली त ना त एकदम मोहे लग गए हैं, मोहे लगावा लोमड़ी त गावे ताल ताल भय हाल इनका भय। का बाबू बरबरात गए है? ए, हमहू बैठे। यह बरबरात का वहाँ? कहा त यहाँ हम एक टाइम खाना बनाए पाउब बस। काहे का? पता नहीं, इनका समझावे के मतलब आ, समझबे न करिहें। मतलब ज्यादा अब बोले लागी हैं। और एक चीज, हम कहे का होए पैसवा, कहीं हमका काम है, सामान लेके, हम कहे बताओ का लेके है, बोल ना पाई। पैसा कहीं हमका चाही 20,000। हम कहा था इनके सुविधा का हम भैंसिया बेचे हैं कि यहाँ काम कम रहे, रोटी पानी हुए बनवे रहे, गोबर दुआर ना करे के पड़े। इनके ना समझ में आवत है ना, का करबू, कहत यहाँ काहे का अलग होइ गया रही, भौजी त बनवत रही। ओके तो ना जिन लिया। हम कहे, हाँ, तू अपने मन के बोलबे करबू। मतलब ये नहीं कि हम जान तो सब सुविधा का भैंस बेच दिन, जना रोटी पानी बना ले, फुर्सत के दिन में बैठे। बैठी तो वहाँ कहीं तो एक टाइम हम बनाए पाउब, अम्मा बनवा चाहे तू बनवा, हमसे कहीं जा बनवा। अरे अब तू खाना बनउबे, इतना खोपड़ी चांद हो चढ़ गए यहाँ वो। हाँ, अब चढ़िन गए यहाँ, तब तो एकदम जौन मन कहत है उहे बोलती हैं। तो ओकर सब एक ना, शुरुए से पार वही हाल ये, जकरी ताई हम मर मरत है, उहे हमका जानत हो बताओ। अकिल पे पाथर पड़ गया है इनके। और इन सब की ताई हम अलग भाई सब कुछ हो करे। ना समझ में आए त का करबू? समझ में का, अनपढ़ यहाँ का, इतना पढ़े लिखे यहाँ कि अम्मा के कभी ना जानत हो, के का मर मरत यहाँ ज्यादा। उनका ई सब ना देखात है, उनका रही त भौजी रही करत रही, उनहु का आराम रहा, कहीं तो लप से कह त दिही कि भौजी रही त बनवत रही। काहे इतना मनई के बनवे के पड़ रहा है, सब तीन मनई के बनवे के है इतना आटा सान के। अन्ना बनाइए त बनाओ भैया, का उपवास है रहब? अब के बतावे उनका, उनके दिमाग में पानी पड़ गया बा अब। मन कहा। हियाँ का होता है? का होता है का? अबे अम्मा कुछ बनाऊ नहीं। अब रोटी आटा सान के वैसे धरे बाटू। अबहीं बने तोका खवाऊब। तो के बनाए? हम तोका बताए रहे ना कि एक टाइम ही खाना बनउबे। और एक टाइम ये के बनाए? तोरे नौकर लाग रहे का केहू? एक टाइम ये तू बनउबू। और हमरे ऊपर चिल्ला ना, हम दीदी ना वही। अबहीं ना चिल्लाब, समझ गयो कि ना? हम का करू जिन? कि तोहार बोली हम सुनबै। नाही बोली ना सुनबू हमार तू। उतना बोलू कि जितना चल जाए। बस पतोह, पतोह ना रहा, ठीक है? का बा होता? बाबू, खूब लड़ाई होती है। हमका समझे रही छोटकी की ना। हाँ। छोटकी खूब बराबर मुँह तोड़ी जवाब देती है और खाना बनवे बिना होत है। अच्छा। हाँ, हमरे रहे खूब ऐस करे है ना, दोनों जनी सास पतोह। ओहो, जा तो देख ले कोयरवा ओरवा, हम तई देख ले, हाँ, तनी जा तई। का होता है। हम तो तोसी कहे ना कि एक टाइम खाना बनउबे। तो एक टाइम के बनाए? एक टाइम में तू बनउबू, हाँ, माता नौकर पठाई दे होता है। नौकर पठाई दे होता है। ज्यादा ताम मुँह चलता है। कर बिना शादी कइके ले आया। का करे में ताम महतरिया करी से? से हाथ ना दिखावा। इनका मुँह ज्यादा चलता है भाई, दई देवे इनका दुइ चार हाथ हम। मारे बिना खोए नहीं आए। तो कब कबड्डी चढ़ाए यहाँ? मारे बिना शुरुए से पाए होत ना, तो इतना मुँह ना चलत इनका। हम तो कई बार बताए कि हम ना बने पाऊंगे। अब आज दिन तक बात करा, नहीं उल्टा हाथ मारे पड़ी भाई। लखा कहाँ चुप रहा। लखाई तो इनका सब एक मजा आइन जाए ना। या ये चाही जौन करे। जे कभी न मर मरत ही, हमका आया, हमका टर्रात गया ही है। तोरन ता आज हम सब करे ही। भाई तो तू दीदी का लगा। अब हमका दीदी की तरह ना समझी। चुप रहा। ए दुल्हन। ज्यादा ही ताहे मुँह चलता है का? का बा, ये ही चिल्लात है। ए दुल्हन, तई खीर बनाई दी तो। आज खीर बनवा, पूरी रसिया खावा जाए, जानी। हाँ, हम आई दुआरे। देखे, चपर रहू का हाँ, हाँ, बोली बोलत है। जान, जान, सब। अबे तक या, यह चाही जान कराए। यह चाही जो नहीं है, आए बा। हुआ खड़ा हो, हाथ ला ना दे हम। आई हुआ, हुआ आवे के मतलब आ कि दांत एको आगे के ना रही, इहो बता दे। आवाज धीम के बात करा, रहा तो ढंग से रहा, ठीक है? जितना कहूँ उतने जा रोटी बनवा। हम बनाए ना, ना पाऊबे, बता देत ही। उपवास करा। उपवास काहे करी? तू जा बनवा, हम खाबे। वही बनेगे तो खाबू, देख तो का। काहे तू हमार सास बहू ना, ता पतो वही। हम तो ई ना कहे तो का? तो और का तू चाहत गया? जैसे तू टर्रात गया हमसे, तू बना ना सकतू? हम बनऊब ना बस। अब मजा आए। जौन केहे अहा, जौन बोए अहा, ओका के काटे? हम काटब? कटबू तुहिन। चल, तनी अपन माई पूत के बनाई ले। हाँ, हमका बिना के बनाई? चाहे जे बनवाए। तू अपन बनाई ले। तू बनउबे अपने। अब वही बनाएंगे। हाँ, वही बनाऊब। तो का हम भूखे रहब का? तो बनाई ले। बनाओ जा, भाग। मतलब देर ना लागत है। ई ज्यादा पगलाई गे बा अब। देखे बा ना, के जानती है को वही ढांचा सब सिखत है अभी। हाँ। असर पड़ता है घरे में ना रही के देवरान जेठानी के। जानती है पहले रहन, अब अकेल पाए अपने मन करिहे है ये। ज्यादा इनके बढ़ के बा मुँह चलता है। क्या बताई, जीव भी आई है सारे। चल दही रोटी के सेंक दे, खाई ले तू। चला सेंका। खूब मजा आवत रही, खूब आराम की। फिर हमार पतोह रही, वही के मारे रही, जौन ते पूरा सब जनी वही से खाना बनवावे, बर्तन कपड़ा सब करवावे। का से कैसे रोटी वोटी बनवे जाती है? तोसी का पड़ी, हम चाहे रोटी बनवे जाई, चाहे जौन करे जाई। हमसे का परी है? का तू बोली बोलत है? बोली हमका का, यह जौन हुकुम डोलावत रहू, आज अपने देखत ही लग जात यहाँ बनवे बरे। का भा पतोहिया तो हा, जौने सेवत ही रहू। काहे दुख तकलीफ होइए तो काम बने ना सकित का? अच्छा, हमरे तो दुख तकलीफ होई गवा, तब तो कहत रहू कि जौन अटे बिल्कुल नहीं। हम कहते तोसे का मतलब हुए बा, हम चाहे हम बने, चाहे पतोहिया बनवे। तू केहू बनवा, चाहे तू खा, चाहे हमसे का लेने तो हमार तो कोनो मतलबे ना, तब भी का करे पूछत जिन रखा मतलब, तोहसी के मतलब रखे आवत है, मतलब तू आपन अपने लगे रखा, हमको का जरूरत है मतलब तुमसे रखने का? खटी वहीं खड़ी करे रहे, का होई गे भैया? कहाँ उठा लई जात गएन? यह लई आए के रखे हैं यहाँ, यह रखे बाटेन। इनका सबका। काहे गिरावत हो? आए लेटे चलता ही और काहे गिरावत? लेटा था तोरे यहाँ, हमार ना होई का? लेटे चलता ही ना। लेटबे ना का, हम लग जाते घरे में। का करे? का करे का? अब बेड तो वहाँ घरे में। बेड नहीं, मतलब खटियो में ना बैठे का? लेटे चलता ही। कहाँ बैठा था? उठा, जल्दी उठा। खटिया बैठा था ही, और कहाँ बैठा? खटिया मतलब सब हड़प के धइले है बाटे, तीन खटिया तू सब ना दुइये ठी हमका मिली है। तब भी कुछ ना बोलती हो, ले लेता हम। पहुड़ा तही का ले लेत ही। पहुड़ा नहीं, जा जौन तीन खटिया पाया हो पहुड़ा। हो एक तो और आए कान क्या? हट जा, कहती उठ जा ना। मारबू का? मारब ना, उठा पहले तू बस। ना। हम खटिया लग जाब। मतलब तोहर सबके सरबराही है हर जगह है। काहे ना रह का, तुहिन सब लड़ाई जान तू का? तुहिन सब लड़ाई जान झगड़ा बचावत रहे, लेकिन हम ना का तू झगड़ा बचावत, कौन झगड़ा बचावत है बताओ? और का? झगड़ा बचावत हूँ। जितना झगड़ा से दूर रही, उतना से हम नजदीक आवे के कोशिश मतलब अम्मी तू सबको सब कुछ हड़प लिहा ना बोले ही। का हड़प लेहे ही? नाही ना हड़प लिहा। मतलब छोड़त चली आई, वही के फायदा उठावत हम सब छोड़त चला आए। का तू छोड़े है बताओ? का देहे है? का देहे तू सबे? मतलब जोने से बोला नहीं जाता। का लेबू? हमरो अधिकार है, तीन ठी तू ले, दुइया ठी ले। पूरा इहो जी रोकावा। पूरा अधिकार है तो हके कहत है ना है। तो उठ जा फिर, हियाँ से उठा। ना उठा बाबा, उठा, हम खटिया लेके जाब बस। चलता ही आराम करे भाई, काहे मूड खराब करती है? आराम तू अपने वाली खटिया करा, हमरे वाली पे ना। हमरे ऊपर नींद ना आवत। मतलब यही नींद आवत है? चाकल यह है, पर हमरे बढ़िया एक धाय कहती, वो कहती जाए, खाना वाना खाए रही, पच तो अपने पे ना नींद आवत? जब बतावत ही चाकल। चाकल यह है। तू हियाँ से जा भाई, मूड ना ना, जब खटिया छोड़ा बस। ना छोड़ा। तू जाबू बोलाई अम्मा का। बोला ले अपने अम्मी। ए अम्मा, अम्मा हो। अम्मी के धमकी देत हैं। अम्मा, या हियाँ मारे के धमकी देती है हमका। हाँ, तो का काट लेत ही। और का? या कहत यहाँ हटा खटिया पर से ना दाए मारा बिल्कुल। इतना तो हो गया, तेज हो गया। अम्मी, एक कसम ना के झूठ बोलत हाँ, कहत ही खटिया छोड़ दिया। कहाँ लग जाबू खटिया? खटिया ले जाब अंदर रखब। अंदर खटिया ना का? अंदर है, तीन ठी तू सब ले ना, तू दुइये ठी हम ले ही। अब यू पाग रोकाए बाटी। तो हमा का बा? हम कहा थी बैठा है, रोकाए, हम ज्यादा ही का करबू खटिया तू? हम चाहे जौन करी, ले जाओ घर में, चाहे लेटी बैठी, चाहे फेंक देई। लेटे ही चाहे ना, ले हम लेट जाते ही कह दी, तू लेट जा। हम मुंह पे लेट। ज्यादा बकवास हमसे ना कर, खटिया छोड़ देना, जाती बाबू से बताओ। ना छोड़िए खटिया, जा बता दे बाबू से। हाँ, ना छोड़ा, जब जाती बताई थी। बाबू घर से तू चली जावत यहाँ। काहे ना चली आई? बहुत तो बाबू गुमान कूदा तू। हाँ, तो इनके बिना तू बाटू, हमरे बिना बाबू, हाँ, जाते बताई बाबू तो से। हमारे बेटवा है, रहबे करब उनके बिना। हाँ, तो हम बहुत केहू कुछ ही। केहू कुछ हो। जाते ही बताई थी, रह जा। रोकाए यहाँ जोन। बाबू भरे हैं का, हमरे समझ में ना आई बात। बाबू भरोसे यहाँ है। अच्छा। हाँ, यहाँ तू इनके भरोसे है, हम बाबू भरोसे ही। का? जा देखी का करत है। गा यहाँ बताई है अब। बतावे के कोनो का डर ना है, खटिया तो ना छोड़ा अब, चलता ही लेट है। दिनवाए रहे हम ही। बेटा जो देख लेबो। यहीं रहू, मान ले आवा हुआ। यहीं रह पा, मार के खा लेंगे का? बाबू, प्रताप खटिया लाई ले हैं, हाँ? ओ छोड़त ना बाटेन, लेटा बाटेन वहीं पे। हमका दुनिया भर के मस्करी करत बाटेन। तो हम अब वही बताई थी, अम्मी चिल्लाती हैं। ए, नींद आई के तोहरे? अब पसर गई, इतनी जल्दी नींद आई इनकी। करे खटिया सब लेबे तहिन। अरे, पर चाकल ये हमरे अच्छी नींद उठ पहले, उठ। चाकल यह तो बेरावत कहीं सब बेरा लेत गया तो हाँ महतर्रा तू हूँ, हाँ? कहत रहन बाबू, हम उधर लेट जाते, तू हियाँ लेट जा, इनके ज्यादा मस्करी आवत है। मारब जवन तमाचा ना, होश में हो जाबे का बता देत है। काहे के मारबिया? बहुत मारे वाला भा, हाँ। करे, तीन खटिया तय ले, दुइये खटिया ली, हर चीज पर संतोष करत चला गए, लेकिन अबे तू, तो कब संतोष करे, बैठे बा, खा ना ले दिया ता खटिया। हम कहत है तीन ठी ले बाटू, हमन से ले का दू खटिया ले है, तो ओका घरे में पहुड़े बैठे के भवा तो का करे उ? हाँ, तोरे खटिया ना और बेटा जौन बा, जाते ना पहुड़ते ना। बोलू जिन, उठाओ खटिया लइ जा। ना लइ जा रे। हट जा रे। ना भाई, जवन तमाचा मारब ना, तो मुँह पाछे घूम जाई। देखा बाबू, उनकी ऐसे जबरदस्ती है। सहरंगई बात हो रे। कौन सहरंगई? ना लइ जा दे भाई। तो वो भाई हम कनबुझवा लाल कइ देब, जौन ना कहे यही कबो ओका करब अब हम। कनबुझवा लाल करेंगे तो इतना बड़ा सही नहीं यही ना, बहुत तो कनबुझवा लाल कइ देबे। खटिया यह तो मनोज का मारे हो नहीं का कनबुझवा लाल करे, ठीक है, हम तो हाथ ना उठा सकते। तोहका कहत ही ना, हम इनका हाथ ना, ये तोहका हाथ उठाएंगे एक दिन, वो आ जाए। खटिया ना जाए। ना जाए, काहे का? ना जाए, और बोला। कैसे ना देबे? लइ जा। लइ जाबे करबे का? लइ जा। जौन जौन ले यहाँ। जौन जौन कहत ही, वो करत चला आवत है। एका समझाए ले तै कहत ही। नहीं, का समझाए ली? एका तै समझाए ले कहत ही। नहीं, अंगुरी नाचा था खूब तू, जब से पता पाई गया, हाँ। हाँ? बैठ जिन दे खटिया। ना दे। मतलब जबरदस्ती है। हाँ, जबरदस्ती है ये बा। ना बोले के फायदा उठाया। नहीं, जवन जौन लेसी हुए तू सुने हा। काहे पर ना दू खटिया? हैं? मतलब बाबू हमका धूपे में मोर लेके लेट जाई, तो ये रोका लेहन आई के। अरे लेटे के रहा कहे तो लेटत ही लेट जाई हम। अब वही मारब ना, मुँह पाछे घूम जाए तो हाँ, लेटे हो लेट जा। खटिया ना सहूर जाए। नहीं दवरी हरामखोर के करे। हाँ, सहूर ना बोले क्या? खटिया ना जाए, बहुत हम कहत है तू कुर्सी हमरे बैठे रहते, हम तो ना उठाई दी। तोहरे कुर्सिया बैठा रहे, कब बैठा रहे तोहरे कुर्सिया? ना बैठे, हम ये बैठे रहे। ये खरीद के ला रहा कुर्सिया? बैठ के चाय पिए, दे दे खटिया। तू लइके आए रहू हूँ? नहीं, तू लइके आए रहे हैं। नहीं। दे दे खटिया इनका। इनके साथ खटिया कुकुर मूत दे। हाँ, हाँ, ले दुल्हन, ले जा। ले भाई, तू काट जा। अरे टूट जाए, तोड़ देबू, तुहुक तोड़ देबै। तोहरे समय खूब चर्बी चढ़ी यार। गलत होता है लेकिन। गलत तू दुइनो जने महतारी पूत करता है बस। वो बहुत कुछ होइ गई, हम सब कुछ ना है भाई। तू सब कुछ भोए के मतलब ही ना रखे है यार। का समझता है? आ तू जवन कहे बाटू ना, यही न भोगू त बताऊ तोहका हम का कहत रहे। कहे बताऊ दे ना जो हाँ, जौनी नचाऊ हूँ सबका ना। तू यहाँ तू शुरू से करत चला ताय कहे है, ताय कहे है, हमरे बेटवा का मतलब तोसी ना पैदा रहत है, ओका सौतेला बेटवा समझत रहे है। हम ना वही। आपन हमरे पतोह, तू आपन सौतेली सास का कलर दिखा दी। हम ना वही, हम कुछ ना वही। आय आया तू, लेकिन इनसे पहले पूछे होता, इतना बवंडर ना होता घरे में। एक पतोहू से काम न करावे, एक पतोहू को रात दिन काम का करत रही घरे में? अरे, सब ही ई अखिए समन्वय दिखाए, दिखाए देब तोहका हम। हाँ, जा, हाँ, दिखाए दे। का समझत क्या? इनके सब एक मोह लगबई जिन करा करत हो। अपने तो आयन है, हम का करें? अगर खा, बैठे कुर्सी में तुरंत उठाई दे, हाँ। बैठिए, एक कुर्सी बनवा ले, तब बैठे। जा दूसर खटिया बिछाई ले। बहुत खटिया वाला वहाँ है। रहा बताऊ बाबा, तोहरा गर्ज परे। नींद तो पूरा मारू खाए लहू, लिया चली आऊ। समय आए सब ज्यादा, बाबू के पाए है ना, बोलबू है ये। हियाँ का तू बरबराता है? का भा? का हियाँ होत रहन, बाबू के तभी न चिल्लात रहन इतना। आ यार, अहीं झगड़ा करत रही करे तो निकल ना पाए घरे से, हाँ? हाँ, हम झगड़ा ओकरा के बीच में ना पड़बे, बता देत ही तोका हम। तू अम्मा और तू लड़त रहत का, हम चलिए का? मतलब हियाँ जीव ले ले, तू ही घरे में घुसरी है। घुसरी है। हियाँ मार डावा, उहे तू कम ना आया। का हम कम ना यही? सुनत रहू, आए ना पाऊ। थीमे तो रहे तू दुइ जने। अम्मा तो तोहरे लड़त रही, उनहु तेज यहाँ बोले में, तो कम नाय बाटी। तू तो उन्हीं के पीछे पड़ी यहाँ। उन्हीं के पीछे हमरन तोहरे बिना त लड़त यहाँ। हमरन तोहरे बिना त लड़त यहाँ, दूसरे बिना। हाँ, तो हमका लड़ाई झगड़ा में ना पड़े। और पैसो मांगे कि ना, अम्मी जोन कह रही है। नहीं। तो का करता है? मांगा जल्दी, नहीं हम चली जाब अपने नैहरे, बता देता ही। और तू चलबे साथे। हम ना जा। कैसे ना जाबे? का करब हम हुआं चल? ना है, चला, चाहे बस, चाहे जो, चाहे वहीं बैठे रहे। हाँ, चल, चुप रह, अम्मा होती। तोहका तो और अम्मा अम्मी देर पड़ी बाटे। अरे, का बात चिल्लात गया? का बाटे? का बात चिल्लात गया? इनका कहते चले गया। अब वहीं कहीं निखरी हो, तब वहीं बिगड़ दे हो, तो ना निखरू हो। उहे तो कहत ही हम हो। झगड़ा लड़ाई तू थी ना, हम ना जाबू हाँ, हमका माई पूत कहीं मार के बहा दे, तू ना बोल सकतू। तू तो इतना उ हइये आधीन कि तोका मार के बहा दे के। मैं सब ना लेबू काहे से ना, तू ना बोलबू। कम बोला तनी। तू तो बोले ना। खुद तो बोल नहीं जाते, हम बोलते ही तो कम बोलू, कम बोलू करे। हाँ, इनकी ना तू बोला ना, जैसे बोलत यहाँ ना सिखाई दे। शांत रहा। अब भैंसिया बेचू 20,000 रुपया हमका दे, हमका काने के बनवावे के है। काने के चाहे बने की रोटी ना बोल दे दिया, काने के बने रुपया दे दी। कहने तो वहा। उ बेकार होई गे बा। तो बहावा तो निकाल। और पहिरे यहाँ, पहिरे यहाँ वो करके। भैंसिया तोरे आँखी पे नाचत गया वो रुपया ना, देब लिहू। कैसे ना देबू? हम कहते रोटिया का तुम एक टाइम बने के देबै। हम बने ओने ना पाबो, हम तो तोका पहिले बता हमरे ना आइने, जा। तो हम चली जाब नैहरे। चली ना जा, वहीं जा, चली जा, हम चला। कहते। अरे, ओए कहाँ जाइए? हम? कैसे ना जाइए? ओए ना जाइए, तू जा जात यहाँ। ना, ए, चला साथे। तो हमार बेटवा है, हमरे लगे रही, जा तू जाके बिटिया ना, चला। जाई अम्मा, चला जाई। जा। तू का? बतावा ले, इन्हीं का हम मर मर रही, कहत कि चला, एक दांत कहे चला गए नो। ऐसे अच्छा मनसेधुओ तीत भए, पतोहुओ तीत भए, हमार बड़कइन पतोहिए सही रही। तैं नहीं कहा कि दुष्टिन मिल गए। का भरे है, हम ईंटा ऊंटा भरे है, का इतना गरुआ है? कपड़ा भरे, तोका तो और, तोहरो तो कपड़वा बाटे। आवा। लेकिन ये सही ना करती है, यो तो सब का ठीक करता ही। बता देत ही। कसो? हाँ। जात है परदेस वरदेस का? चला, चली। नहीं बाबू, नैहरे जात ही। हाँ। काहे दुल्हन नैहरे कैसे? बस वहीं अम्मी जोन ही है। चला, आओ, चली, आवा। अम्मी से भय का? हाँ बाबू। चल, हाँ। चला, तोहका तो और देर होत रहा था। ज्यादा तो हाँ। मारब ना तो मुँह सही होइए, का जरूरत रहे उनसे बताओ। अब पूछत रहन, बताई ना का? चुप। तोहका ज्यादा पड़ी है। बहुत सही बेटा। हाँ तो बबुरे के पेड़ लगाए तो आम खाइहे, इहे होई। बाबू, हाँ। चला खा। हाँ, चल मच्छी तो है खूब। मची नाय, मच गए, गए ना। गए दोनों जने? जेका मरद मरत रहिन है, उ तो गबे भय दुल्हनिया, उ पतपोक लिया गए। बहुत सही, अब इनके मजा आए। अब इनका समझ में आ जाए ना, के सही रहा, के गलत रहा। समझत सब यहाँ बाबू, बस ये है कि अबे उनके आँख ना खुली है बस। आँख ना, अब इनका आँख, मुँह, निकुरा, नाक सब खुल जाए। भले है, मजा आए। तो सत मेहरारू का ऐसे होए के चाही, तबे ओकरी समझ में आवत है। इतना अच्छे से सब चलत रहा है, लेकिन मारी सी जोन टेन एक कहे है ना, मुँहे से कुछ भी निकल सकता है। जाए, हमार कदर ना करी ना अब, लेकिन समझ में आए। ना करी ना तो उनका समझ में आ जाए। चला खाई। चला।